बाटिया रखी बाटे और चोखा रखा है, एका लइया लइया सबे खात जा, नहीं ठंडाई जे भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो पटीदार? हाँ भैया। का भाई? अरे हम कहिन ऐसे छोट मोट प्रोग्राम करी, कहिन बाटी चोखा क ऐसे व्यवस्था कइ दी। हाँ। कुल घरौ खाइ ली मिलके। अरे यार, कुल घर है, खइया जने के बलाए ले हा, अब बताओ ता हमका नहीं बलाया। अरे भैया, अब देखा था थोरे मोर के है, ज्यादा नाहीं के। अरे यार, हमका ना बताओ, बताओ, इतना धुइहर करे हा, और सब धुइहर हमरे दिवाली में लागत है, और पूरा घर हमारे धुइहर से भर गया है। कैसे बेटवा से बताइन, हम कहीं चला देखा का बाटे, वो ताइन के धुइहर ऊपर नहीं आवत है, देखत है, तो बाटी चोखा पार्टी करे हा। बताओ, एमा हमारा नौतुआ दिए के ना रहा, हैं? अरे तो कहाँ ज्यादा व्यवस्था के है, केहू नेउतो तो ना दे ही। अरे हम चलाई तो ज्यादा हो जाते। बताओ तो। बाटी है। बाटी है, ले चलेगा, चोखा है, उठा ले चला। बता, बता, पूरा अकेले खाई, ले चला, घर में खावा जाए। अरे आवा, चुप। आवा, लेके।